अब भाई आज बताइ दे का सारे क हम। ए झगरू, झगरुआ कहाँ मर गया सारे? का हुआ, चिल्लाता है? हमरा बेटवा के तोर बेटवा मारे था। बाबू, तू झूठा में परेशान करता सबेर सबेर में बिना मतलब के। तो रहि गया एकदम पगला ससुर। दुनिया के आदमी देखा था, धान काट चूरू कुटा लेतन, आपन भाई खेत में खड़ा ही बैठे, ओका चला भरा न सुखाई गया ससुर। बाबू, तू झूठे परेशान होता है, जौन लग्गो बाटे उस लायक खोद दे, पानी पूरे खेत में बूड़ जाए। एकदम रहि गया पगला ही सारे तू, नाका तू हमरे कोखी में जन्मा ही लिहा। बाबू, हम तोरे कोखी में जन्म लेहे का अम्मी वाले में? जवान लड़ू हमसे, चल। बाबू, कुल कलाकारी हम समझता है, प्यार होता है, प्यार दोनों जने से। चुप यार, चुप। तैं हमरे रास्ते में काहे पड़े सारे? तैं काहे पड़े है? तोहका देख ले, तुम्हारा पूरा दिन खराब चला जाता है। हमहू का तो काम धंधा करे जात रहे, तोहका देख ले, हमार काम धंधा ना होता है। तोहका सारे हम देखे थे ना, जितने एक बिल्ली है, बिल्ली, तो हमरे रास्ते में पड़ जाता है ना, हमारा पूरा दिन ही खराब चला जाता है। तहूँ एक राछत है, राछत, तहूँ हमारे रास्ते में पड़ जाते, हम कत्ता भी जात रहे, हमार काम होत ना है। चला बाबू, चला। तैं निकल, निकल, हमरे रास्ते में पड़े जिन, बताते हैं आज बाद हम। तहूँ हमारे रास्ते में पड़े जिन, यही जान, हमार तो दुश्मनी 20 साल से चलता है, एक जने जरूर हमें से मारी। बात हवे दुश्मनी 20 साल से, बिना मारे कल इना नहीं है, ध्यान दे रहा तू। हमारे कल इना बाटे, बिना तोहका मारे, हमारे कल इना बाटे। हाँ, चल देखा थी, तैं मारा तो हम मारी थे, चल। हाँ, देख ले के मारा है, देखे, चल, देखे। पापी ये शकल, हट, भाग। हट, तहूँ जाए बाबू, जाए दे। पापी के मुँह जिन लागे। अपने बेटा को समझाइल कर। बेटवा का हमसे बतिया। और कैसी बतिया? बतावत है, ये बेटवा के बोलत है। रुको, घबरात का तू मिले? तू घबरा जा। हाँ, तू मिले। तू मिले जल्दी। अरे सरवा, इतना गर्मी में। बेटवा, हाँ बाबू। एक काम कर, जा तू पाइप लेते आवे, फैला उठे धान भर उठे, धान झुरवा देबे, जा। बाबू, खेतवा बाद में भर सकत है, लेकिन ये हमें बताओ, तार से एक दुश्मनी है कैसे भाई? बेटवा, हमारे से जौन दुश्मनी है ना, बहुत पुरानी है। 1000 साल पुरानी है क्या बाबू? चुप! सुनबा ना, पहले बकर बकर बोले लगबा। दूसरे गुस्सा हमरे ऊपर उतार देन बाबू। हाँ तो सुने, हम दू जने इतना पक्का मित्र रहे ना, एक ही थरिये में खाना खाई, एक ही स्कूल में जात रहे पढ़े, और वही स्कूल में एक लड़की या लड़की एक बिटिया। तू बाबू खूब लौंडिया पकड़त रहा अपने जमाना में। अरे बेटवा, जानता है जवानी थोड़ा मन मचल जाता है। तो सुने। हाँ बाबू, बतावा। ऊ लड़की हमका बहुत पसंद करे लगे, हमहू का बहुत पसंद करे लगे। ऊ अपने घरे दाना भूज भूज लाइके हमका देई, और इनका बहुत जलन होई लगे। इनका रही नाई कि ओकर गन भट्टी फोड़ देन। उही दिन से इतना बड़ी दुश्मनी होइ गई, हमार जानी दुश्मन बन गए। इनका देखित ना, इनकर शकल देखित ना, हमार खून जरे लागत है, ये जान ले तू बेटवा। और हमार तू एक बात बतावा, हमरे मरे के बाद तुम्हार दुश्मनी नहीं होगी, नहीं? बाबू, तोका मरे के बाद हम एक पक्का दुश्मनी निभाउब, और हमहू निभाउब, हमार नाता निभाए, हमार बेटो निभाए। हाँ, हमका ये चाहता ही रहा, तू निभाया दुश्मनी, ठीक बा? हाँ बाबू। अरे एक काम कर, जा पाइप लेता हो, खेत भर उठे। जाते ही बाबू। हाँ। जल्दी जल्दी चल रे, बहुत तेज लाग बा। हो देख सरवा के, हमरे खेतवा में हगत बाटे, हगत हगता बाटे, हमरे बाबू के दुश्मन है, पूरा दुश्मनी के बदला ले लेबे आज हम। आवा कच्च सुंदबाई दी, हगिन दे तू। वाह, एकर डब्बा गिरा सारे के। हम ना गिरावे, एकर हाथी है, शरीर पर चढ़ के कच्च थक देबे, हम ना गिराउब। भले हम दुई थपरा खा ले, लेकिन हम अपने बाबू के बदला जरूर लेब। आओ सारे, तोके मार डलवाओ। भैंसो उतर गया, हमार सीने पर चढ़ गया, हमार भूसो निकल गया। बाबू, बाबू। कब रे? बाबू, बाबू, मैं झगड़ू बेटा, आगम लुठाई, लुठाई मारे बे। और जा हीरो बना सारे, और जा। घसरा, घसरा। तो कहाँ रे जिन जा ओकरे ओर? चल हमरा संगे चल। चल। अब आज बताइ दे का सारे हम। ए झगरू, झगरुआ कहाँ मर गया सारे? का हुआ चिल्लाता है? हमरा बेटवा के तोर बेटवा मारे था। हमार बेटवा मारे सा? करते ही मारे रे? हाँ बाबू, हाँ। हमार इतना खिया पिया आज पूरा सफल हो, सफल। तोहार बेटवा जब मरवाए, तब हमार बेटवा मारे सा। तहार बेटवा हमरे बेटवा के मारे, एका समझाई ला, लेकर सार काट तालाब फेंकवा दे। हम एका समझाउब ना, ऐसे मारे तोहरे बेटवा के जाए जौन करे कइ लिहा। हमरे लड़के के मारा, सोना से लड़के देखा, मार बानर बना दिन। तोहार बेटवा सोना सार जरा बानर है। तोहार तो भैंसा है सार। हीरा, हीरा हमार बेटवा, हीरा समझा? सार जीरा है। बता, हाँ, हीरा है। मरबा तू, हाँ। तो ओका बाप बेटा दुनो जने काट के फेंको, तब कहा तू। अबे तोहरे बेटवा के मारे बाटे, अबे तोहका दुनो जने के मार खेदब। मार दम हो, दिखाओ मार के। अबे मार रे। मार सारे दिखाओ। मार। दिखाओ, मार सारे की। बहुत बाप बेटा मार। बहुत रुको। बहुत सारे रुको। सुना पहले। हाँ। अब ऐसा ना होए। हाँ। जानता है तो तुही रहा गाँव में तो हम रहा गाँव में। चला तू प्रधान का फैसला नहीं करिए, चला। हाँ, चला प्रधान, हाँ, चल, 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 चल। लागत जानता है, तोरे हाथे बहुत जादू बाटइ, लेकिन बड़ा मजा आवत बाटइ। दबाई देबे का रे गटइया? अरे प्रधान जी, तेलो सरक नटइये चला गया हथवा। अब है रच मिस्टेक बहुत है, तब है हम ऊपर चला जाइत। मर गया तो तोरे तेरा में पनीर बनवाई। ते लागत हमके मराइन के लखे है। जानता है, हाथ ही सरकावा कर और कुछ जिन सरकावे लागा कर के ना नीयत तोहार खराब हो जाए। अरे प्रधान, मिस्टेक हो रहा। चला ठीक, मीजे रहा। प्रधान जी नमस्कार। नमस्कार, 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 नमस्कार। बैठे जा। का समस्या बाटे? ये सारे वहीं बैठे हैं, मैं उन्हें मार दूंगी। प्रधान जी, अब आप फैसला करें। ए बाप पूत मिल के हमरे बेटवा के मारे हैं, देखत है हगम लोथा लोथर मारे हैं। प्रधान जी, ये दुन्नू जने हमरे घर में घुस के हमका बाप पूत के मारे हैं। नहीं प्रधान जी, झूठ बोलता है। हम ना झूठ बोलते प्रधान जी, नहीं झूठ बोलते हैं। यही सार मारे रहा, यह हमका डगरी में सब मिले हैं, तो मन में मार दिया सारे। शांत रहा, शांत रहा, रुका रहा, शांत रहा, अब्बे फैसला होत बाटे। बस के रहा, जानता तू सही आपस का आदमी एक ही गाँव का हाथ का आपस की झगड़ा करता है। प्रधान जी, हम कुछ ना जानी। ये तो यही गाँव में रही तो हम ही रहा। इनका हम बिना मारे कल ही ना, हमरे बेटवा मारे कैसे मारे ना? हाँ। प्रधान जी, हम इनका जरूर ही मारब। हाँ भाई, हो जाए। आओ। ओ भाई। ए, शांत रह। अगर आपस में मरत कटत जब हमरे टोटवा कम होए, कायदे से रहा जाए। प्रधान जी, तोका ओटे पड़ी, हमारे से जिंदगी दांव लगी पड़ी बे। बस करते जानते हैं, जा पाँच लकड़ी लेके आओ, जा। रुको, अब प्रधान जी, फैसला होता है। सुना, हमरे घर में सात ओट बा, हम कुल तुहिन देई थे। और रे, बड़ी बड़ जौन कूदत हन, मारत हन ने, इनका सबक सिखाओ बे एक दिन। शांत रहा, शांत रहा। ले प्रधान जी। देखा, टूटी कि नहीं टूटी? रुका। आपस में एकता बनाए रहबा ना, तोहका दू जने केहू न हराई पाए। यही खातिर तू दुनो जने आपस में दोस्ती कर ले। हम कर प्रधान, देखा टूटी ना लकड़ी, तू कहा था दोस्ती के, एक और सारे ना सात जन्म तक हमारे का दुश्मनी रहे। तो का हम दोस्ती दोस्ती कर खातिर हाँ, हाँ, हाँ। भागा प्रधान, भागा, प्रधानी जीते हुए भागा जल्दी जल्दी।